लिया जाए समधिन, पानी वानी पी लीन जाए। अरे समधिन, पानी तो हम पीबे करबे, पानी काहे न पियबे? तंची बेटिया के बलाई दे तू, देख लीन जात हमरे सबही, बेटौनो हमार देख लेते, तो वही लागे बातचीत आगे बढ़ावा जाते। हाँ, हाँ, ठीक बा बहिनी, बलाई देत हई, देख ले। दुलहिन, जा तू तंची बहिनी के बलाई लेउ तू। ठीक है अम्मा, अब लेके आवत है। का अम्मा, बलाऊ है? हाँ बहिनी, देखत हो तुमका देखत आ गया है, तबे बलाइन है, तंची 2 मिनट आके खड़ी हो जा, ओकरे बाद जा। हाँ, ठीक बा अम्मा। ए समधिन, बिटिया तो तहार हमका बड़ी सुंदर लागत बा, हमका तो पसंद बा बहिनी। चला बहिनी, तो अच्छी बात है, हमार बिटिया तोहरे लोगन का पसंद आई है। अब बहिनी, तुम्हरो बेटउआ हमरे लोगन का पसंद बा। तू बताओ बेटवा, तुमका कैसा लागे लड़की? अम्मा हो, जब आप लोगन का पसंद बा तो हमहू को पसंद बा। हाँ बहिनी, जब सबका लड़की पसंद आई गई, लड़की लड़का पसंद आई गए, तो सब पानी दाना पियत जाए, अब मुंह मीठा कीन जाए। हाँ दुलहिन, काहे ना मुंह मीठ कीन जाए भाई। बहिनी, कितना तक पढ़े लिखे हो? नहीं आंटी जी, हम चौथी तक पढ़े हई। और पांचवी में पांच बार फेल भए रहन हैं। चला, कौनो बात नहीं है बिटिया। ए लखे, पढ़ाई लिखाई ज्यादा महत्व ना रखत, घर के काम काज आवे के चाही। हाँ बहिनी, घर दुआर कैसे संभाल जात है, परिवार कैसे संभाल जात है, ओका कुल का गुण सहूर आवे के चाही। नहीं समधिन, हम तो पढ़वैया रहे न बिटिया के अपने बहुत, मुला का करी, कुल स्कूलवे कॉलेजवा बहिनी बड़ा दूर दूर बाटे। और जुग जमाना देखती नहीं हऊ, यही नाते बहिनी अकेले कैसे अउती, कैसे जाती, यही नाते बहिनी हम कहन बहिनी अब तू रहा दे पढ़े लिखे का, हाँ अपन घरे दुआरे कारोबार सीखा। और बिटिया, सिलाई कढ़ाई आवत है? हाँ, हाँ, मम्मी जी, हमें सब आवत है, सिलाई, कढ़ाई, एना मौनी बनाई लेइत है, खाब पियब बनाई लेइत है, कंडी उपरी पाथ लेइत है, घर का जितनी टहल है मम्मी जी, हम सब कई लेइत है। ई तो बड़ा नीक काम है बिटिया, ई कुल तो सीखे के चाही, गुण सहूर बिटियन का है, सभे बिटियन का ई सब सीखे के चाही। बहिनी, सब पसंदी पसंद आपन कई लिया जा, तू बताई दे, तू का लड़का पसंद हुए तो और ना पसंद हुए तो। ये भौजी, हमका का करे के बा? जब सबहिन का पसंद बा तो हमहू के पसंद बा। ए नाही भाई, ऐसन बात नहीं ना। बियाह का कुछ हुआ जाए तो कहा कि तोहरे सोन जबरदस्ती मार मूड़ा काट लिया, फलान काट लिया, धमाक काट लिया, हेन किहा, तेन किहा। ऐसे अच्छा बहिनी, आपन बोल बतुआएला और पसंदी पसंद कइला, काहे से तोहरे दुए जने के साथे रहे के बाटे, हमरे सब साथे ना जाव रहे। अनु बहिनी, हमरे सब आज है और हमेशा के ताई ना बैठा रहबे। पसंद हुए बहिनी, तो फिर बात आगे बढ़े, और ना तो बात खत्म कर दीन जाए। हाँ भौजी, पसंद है हमें। हाँ, हमहू के पसंद ही है वैसे। एक काम करो सासू अम्मा, तंची अपने बिटिया के फोन नंबर उम्बर दे दिए तू। हाँ, कब्बो काल काम लागे, मम्मी अम्मी बातचीत करे का केहू का, तो बातचीत हो जावा करे आपन। सुन थो दुलहिन, बहिनी फोन नंबर ला के दे देता। ठीक बा अम्मा, दे देइत है। चला बहिनी, इनके बियाह तय होई गए, जान ला बहुत भारी काम से फुर्सत मिल गया आज। हाँ बिटिया, जवन जवन तोहरे दिलवा हुए बातचीत करे का, आपन जाओ दोनों आदमी कई लिए जाओ मिल के। हाँ, तू उनसे पूछ लो, अब तुमसे पूछ लिए। अब बच्चा, हमरे घरे, ये हमरे घरे ज्यादा टहल नहीं न करे का। बहिनी, ये चौका बर्तन, खाना पीना, ये कुल बा। हाँ बच्चा, जैसे तू आगे पढ़े लिखे आपन चाहत हुआ, मन मन कहत हुए, तो हम पढ़ाउब, तू जितना कहबू उतना पढ़ाउब बहिनी तोहका। बहिनी, जैसे हम चाहत रहन है, वैसे पतोह मिलत बा, वैसे। हाँ, भले ज्यादा पढ़े लिखे ना बहिनी, और जौन चार अक्षरवा पढ़ लिया थी ना, एमए, बीए, दकाव दकाव बहिनी कहत है ना, उनके बहिनी पर जामी आवत है, पर। कम पढ़े लिखे बा, कम से कम हमरे कहे सुने मत रहे बहिनी। ई सिलाई कढ़ाई कुल आवत है। हाँ बहिनी, ब्लाउज, पेटीकोट आपन कुल सिए, वहू का पैसा रुपया बचे। चला बहिनी, अब हियाँ आई गए अड़गंटे। हाँ, अब बहिनी तनकी फोन फाटा करी, देखी तो का हाल चाल बा। हाँ, हेलो। हाँ डार्लिंग, तोहरे फोन के हम कब से इंतजार करत रहेन हैं, कहाँ हेराई गए रहू? अरे कहूँ हेरान नहीं रहेन है, जनबे करत है गाँव देश में रहे पे महन्नो काम रहत है। हाँ तो कोनो न कोनो कामे में अड़झी रही थे हमेशा, तब यही नाते मौका ना मिल पावा फोन करे का। और जनबे करत है जब हमरे इतना भारी परिवार है तो कहूँ भैया रहा थे, कहूँ भौजी रहा थी, कहूँ गदहरे रहा थी, कहूँ माई बाबू रहा थे, तब कैसे सबके सामने हम फोन फाटा कर पाओ? जब कहूँ आड़े बीड़े होई थे तब जन बाटे फोन हम करी थे तुमका। और मोबाइल तो सबका नहीं दिखाई सके तो भाई, मोबाइल चलवाए के रखे के पड़ा था हमका। घर में के देख ले तो महाभारत होई जाए। नाते जब खेते बाड़ी को हम आई थे तो अपन मोबाइल लेके आई थे, बतुआई ले थे तुमसे, ओकरे बाद फिर ले जाए के अपन बक्सा में है, अपन ताला कुंजी मार के धई दे थे, जौने के देख जानी ना पावे। अरे डार्लिंग, तुम तो बड़ी होशियार हो भाई, हम नहीं जानत रहन कि इतनी होशियारी है तोहरे अंदर। तब का, तू हमका पगलेट ए नाही भाई, पगलेट तो नहीं जाने रहेन है, मुला तू इतनी होशियार निकल जाबू, ई नाही सोचे रहेन। हाँ, मने कि तब का सोचे है? आजकल के एक एक महीना के लड़िका इतना होशियार है, पैदा होते मोबाइल चलावे लागत है। हम इतनी बड़ी होई के और हमरे अकिल बुद्धि न रहे इतना। हाँ, खैर बतिया तो तू सहिए कहती हो। इहे कुल बतिया सोच सोच जान ला कि हम कैसो कैसो हमार दिन बीतत बा डार्लिंग। या हम और तू एक होबे जानी नाई मिलत बाटे, कैसे का होए? अरे मोरे रामा, ई तो एक होए का बात कहत बा। अहिया हमारे बियाह तय होत बाटे। अब ऐसे बताई देई तब बलवा होई जाए, घरे बताई दी तो बलवा होई जाए। करबे का करी? देखा भाई, अबहीं एक दुई होए का बात ना करो, हम तोहरे लगे एक जरूरत से ही फोन किहे रहे। हाँ, हाँ, बोलो डार्लिंग, कौने काम ताई तू फोन किहे रहो? ई कहत रहे ना कि हमरे मोबाइलवा में रिचार्जवा खत्म होई के बाटे, तो तंची हुए रिचार्ज करावे के रहा है। बस ये तो नहीं बात, ठीक है, अब्बे कराई देइत है। बोला, कितने वाला कराई? 1000 रुपया वाला कराई कि 500 रुपया वाला कराई कि 2000 वाला कराई कि 5000 वाला कराई? अरे नाही, नाही, इतना नाही करावे के बाटे, उहे जो बाटे 300 रुपया का कराई द्या, कि काहे से ज्यादा नेट वोट हम देखित नाय। कब्बो काल मन कह दी तो ये व्हाट्सएप पर देख लेई थे, फेसबुक चला लेई थे तंची वंची। अच्छा, अच्छा, ठीक बा भाई, कराई देबे। और अरे चलबू पानी पूरी उरी खाए, ऐसा तो बारिश का मौसम बा, बढ़िया। देखा पानी पूरी खाए में कितना मजा आवत है रोड पे। भुट्टा सुट्टा ऐसा तो खूब सीजन चलत बा, चला भुट्टा उट्टा खाए आवा जाए। नहीं भाई, कुल खाए वही न जाए पाउब हम, काहे से भाई हमरे धान के बैठवाई चलत बाटे और अम्मा बाबू हमरे निकल ही न गई है कहूँ, तो कैसे भुट्टा सुट्टा खाए जाबे? बच्ची, ए बच्ची। ए सुनथे, फोन रखा जल्दी से, लागत बा हमरे भौजी बलावत है। हम जात है, ये बाद में तुमसे फोन कर। अच्छा ठीक बा डार्लिंग, जा। हाँ बहिनी, फोनवा अपन चुरवाई लेई, ना तो हमरे जो भौजी देख लेई है ना, तो महाभारत करा देई है, महाभारत। अब बहिनी, बियाह तो हम यही लड़किया से करब, हाँ, चाहे हमका भागिन जाए के पड़े, मुला हम यही साथे रहबे। अब बहिनी, एक बार कौनो बात कही तो झट्टे से मानत है। हाँ, अब चला बहिनी, एक बहुत भारी काम से फुर्सत ये पाए। हाँ बहिनी, बियाह गौन आपन तय होई गए, अब जल्दी से आपन बर बरिच्छा होई जाए बहिनी, देखाई तकाई तो होइन गए बा। हाँ बहिनी, निमुक जाई हमहू। छोट गोबर है बहिनी और परा बा, एक उठाए के फेंक देई। हाँ बहिनी, मोटकी पतोहिया तो खाना पीना में लपटियानी बाटे, लावा तब तक हम कहेन इहे कुल कई डारी, बैठी है तो। अरे अम्मा, का करे तुम लपटियाए लागिन है? रह दिया अब्बे, हम जौन बाटे अपन उठाए के फेंक दियबे। अरे मोटका दुलहिन तो का होई गवा? हाँ, हम कहेन हम बैठी है, लावा तब तक हमहिन जौन बाटे एक्के छोट गोबर बा उठाए के फेंकी आई घूरे पहे, और तुम अपन खाना पीना में लपटियान हो सुबेरन से। अच्छा अम्मा, बच्ची के घरा वाले बड़ा बड़ मनई लागत है अम्मा ना? हाँ बहिनी, बड़ मनई तो लागत है। अबहीं तो मुला गए के बदिया मालूम चलत है कितना बड़ मनई है, कितना ना। अब बहिनी बहरवा देखे तो सबे ठीक ठाक लागत है। हाँ अम्मा, बतिया तो सही कहती हो। जब खुशे मनाई आपन बहिनी रहे तब जाना कि हाँ मनई ठीक है, ना तो धने दौलत रही के का करे जब बिटिया का अपने सुखे न रहे तब। है तो बच्चा, एक दाँव जाए बहिनी हमार, देखी बहिनी का हाल चाल बा। अरे एक दाँव तो थोड़ थाड़ पता ही लाग जाता कौनी मेर के परिवार है, कौनी मेर के बहिनी मन के रहन सहन बा, कौनी मेर के काव बा। बहिनी हम तो इहे सोच के देखवाए तकवाए रहन है कि कम से कम जौन सुखा हमरे खिया बच्चा हमारे नाय पाई, तौन जाए अपने ससुरैया में बहिनी सुखा करें, कुल चीज मिल जाए, कौनो चीज के तकलीफ न रहे बच्चा के हमरे। अब देखा बहिनी, जौन उनके भाग में लिखा होए तौन होबे करे, भाग के आगे के चलत है बहिनी। अरे बनवारी के माई, तुम ई का करती हो? हाँ, आवा, आवा बहिरा बहिनी, कुछ नहीं करत रहनी है, हम कहे मोटकी पतोहिया अपन भिन्नहिया से लपटियान बा खा पियब मा। अब बहिनी हम कहे एक छोट गोबर दुआरे परा बा, निक नाई लागत बा, तो आवा हम उठाए के फेंक देई बहिनी, और का करब हम? का बहिनी कुछ घरे का टहल बूत नहीं करे के पड़ते, हमार पतोह है सब कई डारा थी बहिनी। हाँ, बैठे रहे तो हम कहें बैठे बैठे जियरवा कुलात है अकेले, तो बटबो नहीं कीन बोले बतलाए वाला, चला वही कुल हम कई डारी। अरे बहुत नीक केहू बनवारी क माई, हम एक ठो बात सुनेन है, तो हम कहें तुमसे निखराई लेई, सही है कि झूठ है बहिनी, क्या how फाउ फाउ उड़ाए है गौवा मा? अरे कवन बात सुनी हो बहिरा बहिनी, आवा बैठा, बैठा बतावा, बतलावा जाए। हाँ बैठी बनवारी क माई, तू तो वैसे भुइयां बैठी हऊ, तो हमहू भुइयां बैठी जाई बहिनी, धोती कपड़ा कुल माटी वाटी लाग जात है, गंदा होई जात है सब कपड़ा लत्ता। अरे तो अब का करी बहिनी, नहाए धोए के बटबे की न वही, तो हम वैसे बैठी गए। अब किया जाए खटिया मचिया लावे, क्यों खलिए नहीं ना। बनवारी के माई, हम तो सुनेन है कि तुम्हरी बिटिया के शादी बियाह तय होई गवा, देखो देखौवल होई गवा। हाँ बहिनी, सही में होई गवा। अबहीं कलिहे तो सब आए रहे, अपन देख ताक के गए बहिनी। अब पसंदी पसंद होई गे बहिनी, लड़िका का लड़की पसंद बा, लड़की का लड़िका पसंद बा। भतार काटा नहीं के, जैसे जानत है कि केउ जनते नहीं इनका बिटिया कौन कौन गुल खिलावत ही। हाँ बहिनी, जब देखा तब मोबाइल है बहिनी, फोने पे बतलावा करत है, जहाँ रहे तहाँ बहिनी 24 घंटा पता नहीं केसे काव बतलात है। बियाह तय करत है भतार काटो नहीं, अबहीं देखा कौन कौन बजना बाजत है। हाँ नहीं तो। चला, ई तो बड़ी अच्छी बात है बहिनी। कस बा पलवार बिटिया के? अब बहिनी, पलवार तो बहिनी देखे में ठीके ठाक लागत है। हाँ बहिनी, अब आगे भगवान जाने कैसन है कैसन नहीं। तो सही बात है बहिनी। अब ऊपर से देखे में बहिनी सबही ठीक ठाक लागत है, केकरे मन में काव छुपा है कैसे के जान सकत है। जैसे कि तुम्हरी बिटिया के लई लियो, ऊपर से उहो ठीके ठाक लागत है, सीधी सादी बउरही एकदम। अब बहिनी अंदर में ओकरे कितना गुण है ओका उहे जान सकत है। देखो बहिरा काकी, हमरे लोगन तुम्हारी इज्जत करीत है, यही लिए कुछ ज्यादा बोलत नहीं है। और हमरे नंदी के बारे में उलूल जुलूल बतकही करियो ना, तो फिर हमसे बुरा को होई नहीं, बताई देत है। तुम देख लू हमरे नंद का हरकत, जौन ऐसन बतकही करे आई गऊ। अबहीं कलिहे ओकर बियाह शादी सब तय होई गवा, और इतनी सीधी सादी बउरही हमार ननद है, ओकरे मुँह में लागत है जबनिये ना, लाख गारी दे दे, लाख बात सुनाई दे, मगर उ जबान नहीं उबेरत कभी। अरे तुम तो ऐसा गुस्सान रही हो मोटका दुल्हन कि जैसे हम कुछ ओका लगाई देहन अकलंक का कलंक, ऐसन बात नहीं ना। हाँ, अबहीं कलंक को लगावे के बाकी है, तहर हम मुँह न तोड़ देई तो। हमरा ना हम मोटका जिज्जी बताई देत हई हम बहिरा काकी, अपनी औकात में रहू, औकात से बाहर तो जायू नहीं। पहले जाओ अपने घर का धैना देखो, तोहार बिटिया बहिन कैसन का है, ओकरे बाद आओ दूसरे घरे देखे। ए बहिरा काकी, जेकर आपन खुद का घर काच का हुए ना, तो दूसरे के घरे पर पाथर नहीं मारे के चाही, सुने हो कि नहीं? अन्ना से रिसी ही ना परो मोटका दुल्हन, पहले हमार बतिया तो सुनो। नहीं, हमें तुम्हार कौनो बात नहीं सुने का है, जाओ तुम, तुमका को बुलावे नहीं गए रहा हमरे घर से। आओ तू प्रवचन दो सुबह सुबेरे, दिमाग खराब कर दिहु आई के। अरे बहिरा बहिनी, ऐसन कौन बात देख लिहु हमरे बिटिया कहिया कि ऐसन बात कह रही हो? अरे बहिनी, तुम लोग तो नासे भड़क रही हो, हम तो कुछ देखे नोखे नहीं, हम तो वैसे बात कहा थी, इतनी बात के चलन बहिनी कि केकरे मन में का रहत है, के जान सकत है। हाँ बहिनी, खैर बतिया तो सही है कहती हो। और देखे ताक बहिनी, ऊपर से सबही ठीक ठाक लागत है, मीठ मीठ बतुआत बहिनी। मन में घाट छुपा रहा था, कैसे मालूम चले? अब तुम्ही का देख लो, तुम ऊपर से बड़ा मीठ मीठ बतुआत हो, मगर कब कितना जहर, कितना विष तोहरे अंदर भरा है, ओका भगवानो नहीं जान सकते। का भवा, आज फोनवा नहीं उठावत है सबेरे से? कितना बार हम फोन मिलाए रहे हैं, कहीं गुस्सा उस्सा तो नहीं होई गए हमसे? हमार दिल कितना तड़फड़ात है बात करे के ताई, मुला फोन नहीं उठावत है, एक बार उठाए लो, बस एक बार। हाँ हेलो, बोलो, का फोन पे फोन कर रही हो? अरे तू कम से कम फोन तो उठाया, तू नहीं सोच सकते हमार जीव तो ही में एकदम लाग रहा था 24 घंटा। हम सुबह से कितना फोन पे फोन मिलाए, मगर तुम एक बार फोन नहीं उठाया। हम कहा था ना कि हम रहब तो तोहरे साथे रहब, हमार बियाह होए तो तोहरे साथे, ना तो हम अपन जीव दे देब, जहर खाई लेब, फांसी लगाई लेब, गटई काट लेब, हाथ काट लेब, मुला हम केहू दूसरे से बियाह नहीं करब, बताई देत हई। अरे तो भाई, अब यहाँ मरे जिए वाली बतकही कहाँ से आई गवा? हम कहेन ना, हम ई तो नहीं कहेन तुमसे कि हम तुमसे बियाह नहीं करबे। मुला अबहीं हमार पढ़ाई लिखाई चलता है, अबहीं हम अपने पैर पर खड़ा होए चाहत हई, कुछ करे चाहत हई, कुछ बने चाहत हई। और जौन बाटे हमरे माई बाप के बहुत बड़ा सपना है हमका लेके, तो अबहीं हम बियाह कइके बैठ जाबे तो हमार जिंदगी तो चौपटा नाश होइ जाए। हम तुमसे कह रहन है ना कि जहाँ तहार माई दादा कहें हुआँ बियाह कइ लियो। अबहीं हम बियाह हुआ इतनी जल्दी करे का तैयार नहीं है। तो जब तुमका बियाह नहीं करे के रहा हमसे, तो का करे हमसे प्रेम मोहब्बत के ढोंग कियो है? तब नहीं बताए पाए हो कि हम तुमसे बियाह गवन न करबे? का करे इतना दिन तक बझाए रहे हमका? उ तो सब लड़कियन के काम है बझाउब, अपन टाइम पास करब। और का, हम 10 जनी से बतुआई थे तो मतलब 10 जनी से बियाह कइ लेबे? ई सब लड़कियन के पागलपन है कि सोच लेती कि अगर के बतुआई ली तो उनसे बियाह कइ ले। यही के तो हम लड़के फायदा उठाई लेइत है। लड़की ना, उनके पास दिमाग नहीं होता है, वे बैल बुद्धि होती, बैल बुद्धि एकदम से। देखो, अब तू ऐसन बतकही करके हमारे दिल एकदम चूर चूर कर दिया था। अब हम मर जाबे। तोरे नाम एक ठी सुसाइड नोट लिख के जाबे, तोरे पूरे घर भरे, पूरे खानदान का हमने जेल करवाए देन, तो हम कुछ ना बहने का जान लियो। जौन जौन तू बतवान है, हम सब रिकॉर्डिंग करके रखे हैं अपने लगे। एक तू ना सोचो कि हम इतना बैल बुद्धि है, पागल है। हम तुमका अपने दिल से चाहे रहे हैं, तुमका ऐसा नहीं समझे रहे तो हम काहे नहीं कइ दिहे हैं दूसरे के साथे, मुला हम सोचत है कि हम तोहरे साथे बियाह करब, हम ओकरे साथे नहीं बियाह करबे। अच्छा, अच्छा, सुना, आओ, एक बार बगिया में मुलाकात कर लिया जाए, फिर देखी तुम्हार कौन मैटर है, का होत बा। हाँ, ठीक बा, बतावा, कहाँ आवे के बा, कब आवे के बा? उहे जौन तुम्हार एक ठी बहुत बड़ी केला के बाग है, वहीं आऊ कल शाम की, हमहू आई जाबे टाइम से। हाँ, ठीक है, हम आई जाबे। देखो, अब तक तो हम शादी बियाह के बारे में कुछ तुमसे नहीं कहे, लेकिन अब हमसे जान ला बर्दाश्त नहीं होता है, काहे से अब हमरे घरे रिश्ता आवता है, हमका देखे लड़के वाले आवत हैं और सब पसंदो कई के जात हैं। तो अगर बियाह करे के हुए तो हमका आज फाइनल फाइनल डिसीजन आपन बताई देव। फोन पे काउ कहत रहे हो कि तू हमसे बियाह न करबो, सब लड़के ऐसे करत है, टाइम पास करत है लड़किन के साथे, अब बियाह हुआ सब नहीं करते। अरे तुम तो अनासै गुस्सा हो रही हो भाई, हम एका थोड़ो कहेन है कि हम तुमसे टाइम पास करी थे। अरे मने कि हम और लड़कन के बारे में बात कहीं करत रहेन कि सब लड़कन ऐसन करत हैं, मने कि हमका ऐसन न सोच लिहू कि हमहू तुम्हरे साथे ऐसन करब। इहे एक बात फंसत है कि हमका कहूँ अच्छी से नौकरी वोकरी मिल जाए, तो वही लागे अपने महतारी बाप से हम कह सकी थे कि अम्मा हम लड़की पसंद करे है, वही से बियाह कइ दियो। अब जनबे करत हू, अबही तो सब उन्हीं से उनके मूड़े पा है, हमार खर्चा बर्चा, पढ़ाई लिखाई सब उन्हीं सब देखत हैं, हम कुछ कहू ना सकित। अब जब यही कह दे कि अम्मा हो बाबू हो हम लड़की देखे है बियाह करे के बा, तब तो घरे से निकाल दइहें, तब का करब, तोहका बियाह कइके हम कहाँ लइके जाबे? तो यही लिए सोचत हई पहले कुछ ठर ठेला बनाए लेई आपन, तब वही लागे हम बात करी घर भरेन से। अच्छा, अच्छा, ठीक है, तुम तो ऐसन बात कही कह रहे हो कि हमार जियरा एकदम घबराई गया कि हम काव करी, कैसे करी। तू तो पागल हो, हमेशा कहे लागत हो कि जौन बाटे मर जाब, कट जाब, फांसी लगाई लेब, जहर खाई लेब, ई कइ लेब, ऊ कइ लेब, ऐसन थोड़ी ना कीन जात है। हम तुमका एक ठी आइडिया बताई देई, जानो, जहाँ तहार माई बाप शादी करे के कहत हैं, हुआँ तुम शादी कइ लियो। देखो भाई, ई शादी बियाह गुड्डी गुड़िया के खेला ना हुए कि जब मन कहे कइ लिया, जब मन कहे छोड़ दिया। हमसे ई सब ना होए, बताई देते, हम तुमसे प्यार करी थे, मने तुम्ही से शादी करब। अरे पहले हमार बतिया तो सुनो, तुमका हुआँ जाए के घर बसावे के नहीं कहत हई, ई कहत हई ओकरे साथे बियाह कइ के ओकरे घरे चली जाओ और ओकरे घर भर के दिल एकदम जीत लो अपने करतब से। और ओकरे बाद धीरे धीरे जितना रुपया पैसा, जमीन जायदाद और प्रॉपर्टी कुल हुए ना, गहना सहना, सब चीज अपने हाथ में कइ लियो। और कल्ले में एक दिन वहां से सरक लिया, और हम तुमका आए के लिया ले आऊ, बस बात खत्म। अपने सबके लाइफ सेट होइ जाए, तुमका ओकरे साथे रहू के न पड़े, और जौन बाटे हमहू तू साथे रह जाए। ना तो हमरे मम्मी पापा के ऊपर इल्जाम न लगाए कि तहार बेटी भाग गए हमार कुल धन दौलतिया लेके। लगाए तो लगावे दियो, तहार माई बाप कह देइहें कि जब हम नाई जानी तो मतलब नाई जानी, तो हमार बिटिया हमरे खियाँ आई नाई ना, तो हम का जानी? वह सब आपन कटिहे मरिहे, अम्मा हमका तुमका कुछ नहीं ले दे का है, जौन मन कहे तौन होई। हाँ, खैर बात तो तुम सही कही रहे हो, अब ऐसे कुछ जुगाड़ करे के पड़ी। हाँ, तो वही लड़का से फोन उन कइके आपन बातचीत जारी करो जल्दी से, और ओका अपने झांसा में ले लियो बढ़िया करी। अरे जौने उ तोहरे बात सुने और केहू के घर में बात नहीं सुने। हाँ, सही कहा था, हमका अपन माया जाल जौन बा फैलावे के पड़ी, कुछ जादू मंत्र तो हमका करहिन के पड़ी, जौने और केहू के बात ना सुने घर में, जौन हम कही उहे करे। बोला सुनो, अगर तू हमरे साथे धोखा कियो ना, तो हमसे बुरा केहू होए नहीं, हम बताई देत हई फिर से। अरे हमार जान, हमार परान, हमार करेजा, काहे तुमसे हम धोखा करब भाई? धोखा वोखा नहीं करब। जैसे मिलन जात है वैसे मिला जाए अपने सब ही, और केहू कानो कान खबर नहीं होए। अच्छा सुनो, परसों फिर चली आऊ हमरे लगे यहीं मिले, हमें दो दिन यहीं मिले के होए। अच्छा, अगर केहू देख ले तो? अब तो हम स्कूलो नहीं जाए, तो कैसे आउब, कौन बहाना कइ के? ए भाई, कौनो बहाना कइ दिहू, चली आऊ 5 मिनट खातिर, ज्यादा टाइम थोड़ो लागे। अच्छा, ठीक है, चली आउब। वाह देखा दादी, वाह देखा बड़की अम्मा, हम झूठ नहीं बोले रहन तोरे सबसे कि बुआ केहू से फोन पे बतुआत रही है, मिले खातिर बात करत रही है। देखा उहे बुआ बैठी है। ए भैया बाबू हरे, तुम लोग नहीं जानते, हम ऐसे शादी वादी नहीं करे वाला है। ए पागल बौदी अनपढ़ गंवार से। अरे वो तो हम टाइम पास करत रहन, टाइम पास। हाँ, एक अपने झांसा में ले ले रहन है, और दुई ठी प्यार से बोल दे दुई बोल, बस ई पिघल जात रही एकदम। अपने खातिर बढ़िया स्टैंडर्ड लड़की देखे है कि अब ई जब गहना रुपया पैसा कुल लेके आए, तब ओका कुल का हम बेच खोच के और आपन लाइफ सेट कर लेबे। और ये का मार वार के कहूँ देब ठेल, केहू के कानो कान खबर न लागे का होई गए। उल बात। हाँ, देखत हउ अम्मा, देख ला इनका करतूत, कवन गुल खिलावत हई। बहुत प्यार का भूत चढ़ा बा, बहुत। और नाई जानत हई, चार दिन में कुल प्यार का भूत उतर के भाग जात है। नाई जानती है नानी कि दूर का ढोल केतना सुहावन लागत है, मुला जब लगे बाजा लागत है तो कान फाटि जात है, तब नाहीं नीक लागत। बियाहे से पहिले बहुत प्यार मोहब्बत सूझत है, और जहाँ बियाह होइ जाए इनके साथ है ना, चारे दिन मा, चारे दिन मा कत्ल होए लागे दोनों प्राणी मा। वो उनका पावे तो खाई लिए, उनका पावे तो खाई लिए। उतना बढ़िया बियाह गौन इनके तय भय रहा, सब उसट होई गए, यही इनके करतूता के चलते। पे लोभानी है, निभौर काटू पे। हैं, बनरी का समूह है। तो चारे दिन, चारे दिन निक लागत है प्यार मोहब्बत का बात कहीं। ओकरे बाद महाभारत छिड़ जात है दोनों प्राणी में, महाभारत। सासू अम्मा, वह पावे तो उनका जहर पियाई दे, वह पावे तो उनका जहर पियाई दे। मारा एक भतार काटियो का दहिजरा का पूत का पकड़ के बारह साल चाल ला चला। मारे का थूथुर फोड़ डाल हरामजादी कुतिया का है। हमारा नाक काट ले हैं पूरे चारों चौहद्दी में हैं। तुम टेंशन नहीं लो सासू अम्मा, आज देखा इनका हम मारत मारत इनका प्यार का भूत नहीं उखाड़ देन तो हमारा नाम ललका नहीं है। तो जो नशा चढ़ गया है प्रेम मोहब्बत का इनके। तुम्हारी गलती का नतीजा है सासू अम्मा, जौन आज भोगती हो, देख लो ये अपनी आँखी से। यही लिए कहा थे बिटिया के ज्यादा छूट नहीं दे के चाही, मनबड़ नहीं बनावे के चाही। देख लो मनबड़ होई गई अपने मन के।